का बताई हम, यनका हम हजार दाँव कहेन, लेकिन ये जब्बो हमरे कहे सुने के बहिरे होइ जाती हैं। यनके कानी जुइया नाई रेंगत जुइया। कहेन कि बहिनी हो, अक्कौ पितरी के बर्तन निखारा ना, सब ऐसे धरा रहे दिया साफ सुथरा, वही बस बक्सा मा दुई छत्ती परा रहे, वही बहाए दिया ढाँक तोप के। लेकिन जवन बा, ई पतुआ माने ना, इहो अपने जिद पे अड़ी बा, जिद पे। काव कही हम। दुलहिन, ए दुलहिन, सुनती हा? किंचा हियाँ आवा तो। आज हमरे बहुत जोर पितकोप लागी बा, और बीपी हमार होइ गवा हाई, एकदम 50 के ऊपर पहुँचा बा। आज हम इनका भदरा उतार के इनके हाथे में धइ दियब। आवे तो ये। का बा अम्मा, काहे इतना जोर गुस्सानी हा? पूछत यहाँ काहे गुस्सानी हा? पहिले ई बतावा, ई पितरी के बर्तन और बाल्टी तुहका सब रोके रहन ना कि अक्कौ बहिनी निखारियो ना, सब वही दुई छत्ती बहाए दिया सब। अरे अम्मा, हम निकारत ना रहे, कल यहाँ दुई छत्ती अब चढ़ी रहे ना, नवरातम रहा, तो अक्कौ बाल्टी रही ना, फर्च पानी वानी पिए का। दुई बाल्टी बा, दोनों उठाए लइ जात है, बाबू जौन है बहिरे गोरून का पानी पियावे का, तो अक्कौ रही ना जात। अम्मा हो, दोपहरिया में घाम होइ जात है, तो पिए के पानी घरे में नाही रहा, तो कैसे लइके आई? भिनौखा भर के लाए के यहीं ढाँक तोप के धइ ली थी। पितरिया के बाल्टी में जल्दी पनिया ना गरमात, ठंडा परा रहत है। तो यही हम कहन कि काल भूखी पियासी रहब, कहाँ दौड़ दौड़ जाबे, यही नाते लाए के जौन है धइ लेन है। और यही ताई थरियो बर्तनवा निकारन है, यही से इतनी बर्तनवा कम होइ ग बाटे। जब से तू बच्ची के दे दिहू भगोनवा गोनवा, तब से खनवा बनाए ली तो दलिया रोटिया भतवा कुछ खनियावे के ताई कुछ रही ना जात। वही सबके ताई हम कहन लावा निखार ली, आखिर का होए धइ के। तुहका बतायन है ना, एका चुपाई मार के संधे में चढ़ा दी वही दुई छत्ती पे, अक्कौ बर्तन बै परा ना जाए, जतना बा पाए बाटी अपने बियाहे के, सगरो बर्तन वही दुई छत्ती पे चढ़ा के धइ दिहू। सगरो बर्तन जौन है, बिटन तैयार होती हैं, अबहीं अठे में पढ़ती हैं, और 4 साल के गए बियाहे के नंबर आए जे, कहले हमारे बेटवा खरीद खरीद काव काव दे, कम से कम जौने तोहर बिस्तर और बर्तन साफ सुथरा बचा रहे, नवा धरे रहबू, कम से कम बिटिया के बियाहे में उठा के दे तो देबू। अरे हम मर जा, मुड़ो अपना लादे जाब, तोहरे नफत नाय कहत ही। ठीक है अम्मा, ठीक है। हेलो, हेलो, हाँ, के? अरे अम्मा, हम बोलत हई, हम पहचानियो नाही, रेनू होई, रेनू। हाँ, हाँ, बोला बहिनी, का बा? सब भले तो बा बहिनी? लड़के बच्चे भले हैं? गवहिया कैसा हैं? अरे अम्मा, सबही भले बा, सबही। अरे अम्मा, हम ई कहत रहन है, आज के दिना नवरतमवा शुरू होत बा। हाँ, तो यहीं आए रहन है ना ये? हाँ, हाँ, यहीं नीम खारन के लगा आए रहन है पूजा करे, तो है सोचत रहन अम्मा, चली आई, 1 घंटा मिल भेंटाई जाई। आए बहिनी, जो यहीं पर गए पाए हा तो चली आवा बहिनी, 1 घंटा का। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है, आवा, आवा फिर। ठीक है अम्मा, आवत ही, रखा फिर। अरे दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, हाँ, बतावा का बा? कहत ही रेनू आवती हैं, चाय वाय बनाई लिया, तीन चार जन है, मीठा पानी वानी के इंतजाम कर लिया, ठीक है? चलत ही यहीं दुआरवा बैठा बसरवे में। ठीक है अम्मा, ठीक है। हाँ तो जात हई हम, बहुत बेर वेरी ना लगायो, अब पानी झट्टे लेके आयो, अब पहुँचत यहाँ ही मंदिरवा पे आई है पूजा करे। अरे अम्मा नमस्ते। अरे मोरी बहिनी आइ गयू, बनी रहा बहिनी, भगवान बनाए रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी, माता रानी तहार अहिबात पुनात बनाए रहे बहिनी। और का अम्मा, का हाल बा, भले अहा? हाँ बहिनी, है जियरा जियत बा, काउ भले है, जाना भले है। अरे बहिनी, ई तोहरे हथवा में काउ होइ गवा हो रेनू? अरे अम्मा, काउ बताई, कुछु ना, बस वही सिलिया चटनिया पीसत रहन ना, बस वह अंगुरिया जौन है वही में ध्यान ना दे पाए, और यह अगवा वाली अंगुरिया वही में दबाए गए, एकदम अगवा के नखुनवा पूरा उतर गवा, तो वह ठिकात नाही रहा है। परसों चौराहा गए रहन, पट्टी वट्टी कराए के आए हैं, तब से किंचा आराम बा, लेकिन अब 10-12 रोज तो लगबे करे नीक हुए में। आही रे मोरी मैया, अच्छा तो ई बतावा, काहे तू सिलिप चटनी पीसत रहू, काहे ना मिक्सरवा में पीसिउ? अम्मा, मिक्सरवा हमरे घरा वाला खराब होइ गवा। और जवन हम देहे रहन तुहे बियाहवा में, ऊ का होइ गवा? ओका बूढ़ा धरे हैं बड़के टरंके में बंद कई के। ऊ काहे का? कहा थी कि ओका निखारा ना, ये ऐसे नवा जौन है पैक कई के धरा रहा दिया, ऐसे बना रहा दिया। और जौन है मेरे नंदिया के अब की अठैम बाटे, पहुँची बाटे, कहत रही कि 10 साल के गए हो बियाह करे के बाद, 6-7 साल पे जवानी होइ जाती है, तो मने जौन जौन तहे समनवा पैकिंग वाला बा, एको खोला ना, जौन घरे के बा वह यूज करा, आ एका सब उठाए के दे दिया बा उनका। काहे का? उ 20 साल ले सामान वैसे धरा रहे, वके तो वारंटी खत्म होइ जाए। हम देहे है हमार बिटिया ना इस्तेमाल करे, और दे देंगे अपने बिटिया को उठाए के बियाहे में। उनके बिटिया के हम ठेका ले है का? आपन बिटिया पैदा के हैं तो अपने बलबूते पैदा के हैं, आन के भरोसे पैदा के हैं का? हाँ, बिटिया बियानी तो आन के भरोसे पैदा के बाटी, तब आपन दिए खरीद खरीद। तब तो दहेजवा लेके रहा, हमसे लेके रहा तो नाही एको तरस दिखाई ही। काव पौती काव हमका चूस लेती, हमार तो मारी अतड़ी पतड़ी बिल नहीं पूरा, लाए के हमका राहे पे खड़ा कइ दिही। और ओकरे बाद बिटिया के हमरे एको सामानो नाय बाय परे दियती हैं। यही तो सबसे बड़ा दुख है बा अम्मा, ना तो बाय परे दियती हैं और ना जौन घरा के मिक्सिया बा और मशीनिया उशीनिया सब बिगड़ गए बाटे, कपड़ा धोए वाली वॉशिंग मशीनियो खराब होइ गए बा। ई ना कि लाओ ओका बनवाइन दी। हाय रे मोरी मैया, ई गुण देखा, बहु खराब तोहार बुढ़िया बाय भाई, बहु खराब। अच्छा, बतायु समझायु ना उनका कि अम्मा हो ई चीजिया धरे धरे बेकारी होइ जाए। बहुत बताएन, बहुत समझाएन, लेकिन नाय समझी। कहत ही कि जौन है नाही, सब उठाए के नहीं बियाहे में दीन जाए, एक्को सामान तुहें हाथ नाय लगावे के बा। ताला मार के चाभी अपना करिहाई में झुलावत चला थी। अच्छा, अच्छा ठीक है, तू कुछ न बोला, हमहिन उनसे फोने पे बतलाब। अरे भाभी, भाभी नमस्ते। नमस्ते रेनू बच्ची, नमस्ते। और बतावा, कैसी अहा, भले अहा? काहे बड़ी परेशान लागती अहा? कुछ ना भाभी, बस वैसे। ई तोहरे हथवा में का होइ गवा बच्ची? अरे का होइ गवा का? ई पूछा कि का नाही भवा, जौन उहे जंडैल ससुइया मिली बाटे, हैं, फूंकै तापे लायक। मुँहे से आने कान निकरत, गारी निकरत है। बतावा ले, उनका बुजरो के हम सारा सामान देहे हई। अब बिटिया के हमरे एक्को सामान यूज नाय करे देती, न तो वॉशिंग मशीन निखारे दिए, आ न जौन है मिक्सर यूज करे दिए। सब वो ताय तोप के धइ लेहे बाटी, अपने बिटिया के बियाहे में दइहें, वके ठेका हम लइके रखे हई। बतावा, बिटिया के हमरे अंगुरी पीस उठी, आ खइहें सिलबट्टा के चटनी। ई तो बहुत गलत करती है रेनू बच्ची, बोलियो नाय तू? का बोली भाभी, बहुत ज्यादा अति बा। हमार एक्को चलत चलावत हइये ना, एह नाते कुछ बोलित ना, मुँह बंद किहे ही। बस जियरा इहे जरत है कि अम्मा इतना जीव काढ़ के सामान देहे हैं, न देहे होती तब्बो हमें भले रहा, जब हमें इस्तेमाले करे के नाय मिलत है तो यहले भले दीने न गा होत है। तू घबरा न रेनू, घबरा न बिटिया तू, हम बात करब तोहरे बूढ़ा से। ऊ काहे क अम्मा तू बात करबू? उनसे बात करे के पहिले तू अपने सुधर जा, तू तो वैसन करा थू। हम का वैसे करी थी रे, हाँ? हम का करी थी? आय अम्मा, तुहू तो कहा थू कि अबहीं आजे भी नौखवा बोलियो हो, बल्टिया निखारे ले रहन पनिया के ताए, बर्तनवा निकाल ले रहन खनवा नवा खाए के ताए, भगनवा गोनवा निकारे रहन खनवा नवा खनियावे के ताए। तुहू तो कहती रहू कि धइ दिया सगरो समनवा ऐसे ताए मोन के दुई छत्तिया पे, कपड़ा उपड़ा में धोती वोती में लपेट के सब धरा रहे तो सब बिट्टन के बियाहे में दिए के कामे आए। तो वैसन तो नहुक ससुइया करती बा, तो काहे क अम्मा इतना बड़ा दुख होत बा? कवन मुँह लइके इनके ससुइया तू समझौबू? वैसन तो तुहू करती है एकदम। आही रे मोरे मैया, तुहू अम्मा ऐसन करा थू भाभी के साथे, जैसे हमार बूढ़ा करा थी? हाँ बहिनी, सोचत रहन समनवा मनवा धरा रहे तो कम से कम तोहरे भैया के ऊपर उतना लोड ना आए बियाहे में, नाहीं तो केतना यह महंगाई में केतना केतना खर्चा झेलिहें और दिए के सब कुछ बाटे। अरे जा मोरी महतारी, काव कही हम तुहका, काव कही, तोहरे सबके कुआं में भांग परी है। बतावा, वह सब सामाने का वारंटी खतम होइ जाए साल 2 साल बाद, काव करबू? उ तोहरे नतनी के एक्को अर्थे आए ना, आ ना तो भाभी के अर्थे आए ना, यही बै परि पइहें ना वनही के दे पउबू। बर्तने में लाग जाए जंग अम्मा, समझियो? आ कपड़ो लत्ता खराब होइ जात है। 10-10, 20-20 साल कौनो चीज ना चलत, कौनो चीज के लाइफ हुअत है। आ हर रोज, हर महीना, 2 महीना, रोज, रोज के रोज पर डे अम्मा, हर चीज के जवन है नवा नवा ब्रांड आवत है। तो तू बतावा, एका तोहर नातिन लइके जाए? एक सामान न लइके जाए, लावा यहीं लिख दी। जा, जा दुलहिन जा, तू आपन जवन कुछ बै परत हुआ, आपन निखारा बै परा। जानी बहिनी, हमार आँख आज खुल गई बहिनी, सदा सर्वदा के लिए। हाँ तो भैया बहिनी, हम आप सबसे इहे कहबे, जेकर जेकर सास यस करत हुए, ऐसा ना करे के चाही। माता भवानी आज हमार आँख खोल दी नवरातन के दिने, तब आपो सब ये तरीके से ना करें। अपने बिटिया पतोहू के साथे कौनो भी सर सामान उनका निखारे दिए, यूज करे दिए, बै परे दिए। 10-20 साल कौनो चीज धरे धरे खराब होइ जात है, ठीक है ना? और वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दइहें। चैनल पर नया आए हैं, चैनल को सब्सक्राइब कर दइहें। मिलब एक नए धमाकेदार वीडियो के साथ में, तब तक के लिए बाय बाय।